बतावा ले, कब्बे के हम आलू काटत हई है, न समझ का करत हईन, का नाई करत हईन है। अब निकलत नाई है, अब हम बोलावे के पड़े। कहाँ बाटू हो? ए दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? यहाँ आवा। यही कानी का करत हईन है, फरियात नाई है। देखा, अबहीं तक निकली नाई है। अब गुस्सा हमें लागत कानी काहे है। अब आप बोलन लागल ना, तब कहिए कि हमें कहत हईन है। अब अबहीं तक आ नाई सकी। अरे आवत है। ये तो पता, अब कपड़ा धोई, नहाई, काल हमार व्रत रहा। अब बतावा, अब हमहू कुछ नहाई धोई लेई, मुँह में डाल लेई। अब पहिले ये चोकरहिन चालू कर दीन, दुलहिन, दुलहिन। पता न का कहत हईन, चली देखिन लेई। का है, कब से चोकरत हऊ जवन हो गई? कैसे तू चोकरम निहरावत हऊ? तोरे नाई समझ में आवता, सबेर हो गया, हमें काम धंधा करे के बाटे। तार फरमाइश सुनी का अपन काम करी? अरे कुल करबा, कुल, अब कुल काम छोड़ा, चला पहले खेते में आलू बोवे के बा। अरे तब का हम जाब आलू बोवे? तोहरे नाई समझ में आवता, अबे कल करवा चौथ भूखी रहे हम, न मुँह में चाय गया, न पानी गया, न प्रसाद गया, और तब से तोहरा आलू बोव जरूरी बा? अरे एका बहुत जरूरी बाटे। जरूरी बा त जा बोवा, तोहरे ज्यादा जांगर बा, तू बोवा। घमवा में चलबू बोबू त ना, तब पता चले तो। त घरे में काम नाई बा? घरे में काम चलो, आओ खेते में सब करू। आई खेते में त हम घरे काम करबई। अरे वैसे तो हम सबे करत रहे। करत रही, सोई के उठी रही, यहीं फनफनात कहीं बस आलू के इनके चस्का लग गवा तब से। का? कुछ नहीं। अरे ई जानत हो, तोरे सबके ना रहे ना, त हम सबे रतिये अबले, अबले हमार सब खाना पीना हो जात रहा, अबले खेते में मसेदू संगे फारसा कुदा लेके जात रहे, तो तोहू ऐसे कराई अब। तो एक बात बताई अम्मा, तब के जमाना अब ना रह गया बा, ठीक बा? तोहार सब जमाना रहा त और कुछ रहा। पहले के जमाना में तो बुढ़वा बुढ़िया के पीटत रहन, अब के जमाना में तनी मनसेदू मेहरारू के ऊपर हाथ छोड़ दे, हिम्मत ना पड़ सकत। उहे चाहत हऊ का? चाहत का है? हमके चाहत हो तो फिर हाथ छोड़वाई देई है। ई नाई जरूरी बा, तोहका नाई समझ में आवता, कबे कुछ खइही पीही, व्रत रहिन काली के, कुछ समझ बा कि नाई बा? ए, रतिये के नाई खाए रहो बहिनी। त रतिये खाए रहे, तब जान तू दिन भर भूखा पियासा रहत, इतना थोड़ू खाए जात पेट भर ला चला, रात भर जा बाथरूम में दौड़ा। अरे बप्पा रे, खाए के बाद बाथरूम में थोड़ा केहू जात है? केहू ना जात ना। अच्छा, जा जल्दी से नाश्ता पानी कइ ले, चलाई है। अरे नाश्ता पानी के लिए मुँह कवर है, बनाई तब खाबै। बिटिया बनाए नाई ने? नहीं, ओकर स्कूल बाटे, स्कूल जाए, खाना पीना बनाए। आखिर जा, जौन कुछ बा, नाश्ता पानी कइ ले, फल फूल खाई के, तब चलाई है। अरे चला, 1 घंटा बोआ देबू त हमहू के आराम मिल जाए है। चला ठीक बाटे। हाँ, जा। ई सोचे, ऐसा लागत है कि कुल हम ही खाबै। ई ना जानते हैं कि दू ठो का लड़कियाँ खइहन, अपने खइहन। अरे, ई करिहन तबे त पेटवा में जाए ना। अब हम कितना करब? आ यही नाते कही त बाकी माँ पतो समझत नाई न कोनो मार बात है। अरे, करिहन तबे खाना मिले है। अब कहे बेगा किहे खाना मिले त न मिले है। अब जाए दे, कहब न, नाई बेटवा से कह दे त वहीं इनका मरम्मत हो जाए, बाकी जाए दे। सोची थे लड़कियाँ हैं न, कहे कहा कोनो फायदा नाई न, कहब त न, बाकी इनके सिखावे पड़े में लाइन पाइन बा। चला जाए तो जाते हम खुदे काट के बोब अकेले, ये लड़के ले भर लिए हैं, भर लिए, चल देखा, चलिए बोइ दे, अब तो उनका ये नाश्ता पानी हो जाए तब तो अइहैं। चली चल लड़के फड़के लेके बोइ ले। अब हमरे जगह नाई ने का बताए, जाना रहा तो हम कुछ ना सोचत रहे कि ओके, हम अपन हमले बोइ बाइ के लम्बा हो जाते हैं, बाकी अब जंगले नाई ने हमरे का कही। हे भगवान, हम ले ले फारसा, अब फारसा चलावे के सांगन नाई हमरे, बाकी का करी, मजबूरी बा। बेटवा आए तो बात चार बात तो नहीं सुनाई दे, जैसे वैसे चलत है धीरे धीरे कुरवत गाछ करब। अब भाई अउबे करी तो माया लागे था, आलू यहाँ धई दे, जात है खेते में। देखा था, अब दुड़ही बनावे के बा। यही नाते कहे बहिनी आवा, ये आवत दुड़ही नाई बनाई। अब वो बाटन त नवाब बना रही हैं हरदमे, न कहिए कि हाँ, कुछ माई संगा कुछ काम कइ लेबा करी, करिहन हइये ना। भैया रे, हिमालय। हाँ ना दादी। ऐसा कहते, देखा हमार सांस लेला, जा अपने मम्मी से कहि दे, जल्दी चाय पी के आवई है, नहीं घाम लागे। अब आलू बोले तो चलई है। अच्छा, ठीक है। जा, जा, कह दे हाली से। चल, अब बना लेते हैं। आई हैं, इनका कामे काम लगा रहा था, मालूम देता ना, घरा हम बैठी रही था। हम ऐसे थोड़ू जाब खेत में, चलते चाउमीन बनाई लेब, चाय बनाई लेब, इधर नाश्ता पानी कइ के पी खाई लेब, तबे जाब, ऐसे थोड़ू जाब। दिमाग खराब कइ के रख दे। सही कहब ना, जेकरे घरे रगरी बुढ़िया होइ जाई ना, पतोहू क जिंदगी नरक बा। अब कहत हइन कि हमार से जमाना रहा, ऐसे ऐसे करत रहे। अरे तोहरे जमाने में तो बुढ़वन बुढ़िया के पटाई के फेंक देत रहन हरिया, काम न करतू त केहू लगतू? काम त करही के पड़त, त करा, तोहर आदत बनी बा, अब हमार आदत नाई बनी बा। हम पहले चलते चाउमीन बनाई, चाउमीन बनाई, ओकरे बाद तब चाय बनाई, तब खाई पी ले, तब जाब आराम से। कई दिन से गैस चुका बा, कहते बूढ़ा गैस भराई दे, गैस भराई दे। अरे पैसा नाई बा, पैसा नाई ने, हम का करे खेते में खटे जाई भैया? खेते में जवन होत बा बेचत हऊ तू, पैसा लेत हऊ तू, त हमरे कौन गर्ज पड़ा बा? हम जाबे न करब। चल के चाउमीन बनाई आराम से, खा पी बनाए लेत हई तब जा। हे अम्मी। का भैया? दादी बुलावत हन खेते में आलू बोवे बिदो। अबे हमसे कह के गइन त नाई अघानी ने। हम जा बोब ना, जा कह दे, हमार मम्मी जाते चाय बनवाई। ना जाबू दादी, अगर पापा से बताइए झगड़ा, फिर पापा से बताइए झगड़ा ही होई ना। पापा से बताई दे झगड़ा ही होई त हम पापा के डरात है क्या? नहीं, चल वो अपने बुढ़ऊ डरात रही, लेकिन हम तोहरे पापा के नाई डराई। मूड खराब कर देती हैं। अब जाई आलू बोवई हम। अबे हमसे कह के गइन त नाई अघानी ने, तोहसे कहवाई दीन बेटवा। दादी कहे ना आवा, ना जानती है। चला ठीक बा, जा तू। अब काउ करी? सोचे जवन हवे, चाय बनाई लेत हई, चाउमीन बनाई लेत हई, खाई पी लेबै तब जाब खेते में। ए तो बूढ़ा जवन हवे, बेटवा से कहवाई दीन। अगर न गए खेते में, अब है उनकर बेटवा आए, तो हुस चट्ठ कहीं, ओ गरम होइ जाही हमरे ऊपर। रहाई दे छिनियारी, का हमरे जरे पेट, हमरे पेट मड़ार बा, उनकर ना छोदरा जरे। आज हम आलूवे बोई, अब बनाई जब खाना त घाय जाई, भूखी रहा, अब भूखी रखा के नहीं सबके, तबई ठीक रहे। कहा नाई बा, केतनो करत रहा ससुरी, लेकिन उतना ही कम भा रहा था। तो चला, आज हम भूखी रहब, अब तोहूँ भूखी रखब। चला बूढ़ा, काल करवा चौथ भूखी रहे, आज तोहरे नाते भूखी रहे, और तोहूँ संगे भूखी रखब। आजकल हमरे गाँव में केहू पतोह काम नाई करे, लेकिन जितने हम करई लगे ना, हमहू फालतू रहे ना, जौन पहिले से काम करे लगे, हमहू पहिले से ना खेते में काम नाई करे चाहत। पहिले से किहे ना होइत ना, त आज ई जौन ताव देत हइन हमरे ऊपर ना, ये खुद करती, हमें थोड़ू करे के पड़त। मूड खराब कर रखी है। अबहीं तक आइन नाई। बेटवा पठाए रहे कि जा जल्दी से बुलाई आवा, आवे चाय पानी पी के एका कई ले। बाकी अबहीं तक आइन नाई। देखा, अब हम इतना बोइब है, अबहीं आइन ना। का बोलाऊ है? इहा तो कहे है कि अब तो चाय पीऊ नाई बहिन। पिए देबू तब तो पिए चाय। अच्छा चला आलू बोई ले तब चलू घरे पी ले। तो घरा कहे के नाई अघानू है, बेटवा से कहवाई दू नाती से। अरे का कहवा न दे, देखा तो घाम, देखा तो ना घाम भय आवत है। तो घाम भय आवत, उ तो हम देखते ही है, तो तोहार जांगर जरा बा, तू बोई लेवा करा। जरूरी बा पतोह आवे तबे आलू बोआए, नहीं ना बोआए। अच्छा, मने बुढ़ाई गई, हमरे इतना जांगर भवा कि हम काम कुल करी है, और तू ना समझा तो हाँ, तो चला ठीक बा, बोवत है, चलू घरे बनाऊ, खियाऊ, माजू धो, अपन काम करू घरे तब। चला कैला तब चलू है, वहाँ बनाऊ है। तो घबराऊ जिन, काल करवा चौथ भूखी रहे ना। हाँ। तो आज तोहरे नाते भूखी रहा, भूखी रहा, वो भूखी रखब। चला आलू बोवा। चला ठीक बा। हाँ, खाना ना बने आज। सब केकर लड़कियाँ छपटी यही हैं? इहे तो तोहरे हम धसकई बाटे कि ना करही तो लड़कियन कर कहाँ से खही, गर्ज लागे बनौबे करही। ऐसे हम बड़ा बड़ा कह के तब तोहर ले आए है, ये हाँ, तो चला तोहरे जमाना में और कुछ रहा, नमक रोटी खिया देत रहू, नून तेल पोत के दे देत रहू लड़कियन के। आपके लड़कियन छुई क्या? हमरे लड़कियन के देबू थूक देही हुई के। पकवान खात तब है, हड्डी हड्डी देखात बाटे है। हम सबे नूने रोटी खाए तब हड्डिया हमार ना देखात रहा, हड्डिया हमार सही रहा। जब से तोहरे घर आए ना तब से हमार हड्डी के देखाई लगा। अच्छा, अच्छा। हाँ, पक पका जिन, बोवा। अरे चला कुदार उठावा, चला आजा कुदार बा, चला उठावा ले ली, मिर्ची हवा। तो कैसे चढ़ाया जात है, बताउबो, हमरे आवत नाई। अरे वो देखा तू का बगलिए देख ला, सब बोए बा, पड़ोसी बोए हैं। चला देखा। ई बुढ़िया ना हमार पाछा छोड़े ना। उठा ले से, हम बो देत है फटाफट। अब ठीक रहिहैं ने, अब काम खटवाओ खेते में, तब ये सही रहिहैं। का इनके छोड़ जाए कि लड़कियाँ हैं, लड़कियाँ हैं, ये ज्यादा अत्याचार पाते हैं। अब यही नाते काम ज्यादा करवाओ, अब तब नहीं ये सही रहे, कम से कम आराम बेराम से न रहिहैं, नहीं रोज हम चली भैया, चली बता दे, अलो ये है धई दे। चली बता दे, नाहीं तब हाँ है सहूर तो बात ना, चली बताए, उल्टा पुल्टा चढ़ा देंगे, तो हम यहाँ फिर से चढ़ावे के पड़े है। कहाँ गई? अरे कहाँ गऊ हो? कतौ गए नाहीं है। तो चढ़ावा ना। तो कैसे चढ़ाई? निवरत बताई तो कैसे चढ़ाई जाए। कमरिया मार टेढ़ ना हो जाए। हे, ऐसे चढ़ावा ना। अरे हमार तो टेढ़ भवा। अरे बूढ़ा, तू बुढ़ा गया हो, वैसे लचक गए हो, चढ़ाई नहीं हो तू। झूठा ही जवान हो गई, हमका परेशान करत हो। देखा था ना? अरे, ई कुदरिया केकर लेके आऊ भाई, आपन कुदरिया ही बेड़ बा, जैसे तू बा, वैसे तार कुदरिया बा। अरे, हमार नाई ने, कहानी केकर लेके आई है, पुरान धुरान। हाँ, कुदार। चढ़ाई। अब खाना आज तू बनौबो, नहीं तो भूखी रहबू। आई कुदार दहो। ऐसे, ऐसे न चढ़े। देखिए ऐसे तो। हाँ, देखा, ये कुदार ठीक है। कुदरिया ठीक बा बूढ़ा, तो आई नाई ठीक हऊ। ला कुदरिया। अरे तो चढ़ावा थोर कौन ना। अरे तू चढ़ावा, अच्छा खराब चढ़ाबू तब सीख अरे हमार जांगर जरा रहा, तोहार बना रहा, चढ़ाऊ तू आराम से। मतलब कुल उमर बीत गई है करत करत, अब बुढ़ाई आएगा तब पटिया दिक्कत है हमार। हाँ, पटियैती करब, तू ऐसे बटबई कि उ बेटवा से जाई जाई, दिन भर पतोहू से का होता का ना होता, राती के बेटवा से जाबू दगबू, जब बेटवा हमरे ऊपर गरजे तो तोहे छोड़ब का हम? ना बेटवा बताए सहिए न रहा। नहीं। तू ते दमे बिगड़ जाबू है, ये बेटवा तो सुधारे बा। कचकचाबू त ई कुदार धइके चली जा, बताई देत हई, आराम से खड़ी रहू। चुप मार के जा, बोवा आलू, अपन काम कर। अरे हाँ, बोवत है, पहले हम मटिया हटाई ले, चढ़ावा। हाँ, त का बड़बड़ात हऊ? अरे मुँह मा बंद कर देबू का? कपारे चढ़ी रहबू त हम काम करब का? अच्छा ला, बगल हो गए। ई जिन जाना हमरे नाई बोलई आवत, हमरो बोलई आवत है। ई माटी खनाए ना हमसे। तब कैसे खनाए? हे अम्मा, हमरे जांगर नाई न बताई ने, ई कुल कमवा हम कबो किए नाई है, अउ हमसे होत नाई बा। आ तू जवन कहा तवन बनई नाई, लेकिन आलू हमसे जिन बोआवा। मल्ला कोई नारा किनारे खाली मछरी निकाल निकाल खाए हऊ। अरे हमरे ओरी धाने गेहूं त होत है, ई सब थोड़ो न होत है कुछ। वहाँ के मनई आलू नाई खाते। नहीं, आलू बहुत तेज खाते हैं, लेकिन ई तोहरी नाई करते नाई ने, आपन मोल आवत है, खात हैं। बतावा का बने अम्मा, ता गोड़ धरत है, अब हमसे ई कुल काम ना होए, जानू, बैठा। अरे अम्मा, बैठा। अरे गोड़ धरत है, हम गिरा देत हऊ, हम टूट जाए हमार बैठा गोड़वा। अम्मा। हाँ, बोला। ए अम्मा, ई कुल काम कबो किए ना है, हमसे ना होए। तब का होए तोहसे? अबे तहाँ बेटवा यहीं ना बोआइल हो, ठीक बा? अच्छा। देखा, हमार सांस फूले लागल बे, हमरे हार्ट ओर्ट आई जाए, मर ओर जब तब का होए? ए, मर जाओ, दूसर पतो लियाओ। ओइसे तोहरे घरे जब से देखत हऊ, हड्डी हड्डी कुल झलकत ही हमार। ए अम्मा, बतावा काऊ बने, हम जाती खाना बनाई लेब, जवन तू कहबू तवन बनाई, घरे में चाहे जवन काम कहबू करब, लेकिन खेते में हमसे जिन करवावा। जा, जा, पूरी पकवान बनाई ना हो। पूरी पकवान मतलब पूरी और पकवानो, ई का होत है? पकवान नहीं जान तू का? पकवान का होत है? पकवान का होत है, बताई तो है। हाँ, हम जानित नहीं। मतलब आँखी ना आवे देखे हो। अरे देखे है पकवान होई का हथेन का, जवन दूध और सूजी और मैदा और कनी का कुल मिले, मम्मी माँ बना रही खाए रहे। हाँ, वही के पकवान कहा जात है। अच्छा, आज वही बनी नहीं क्या? आज वही बने ना। ओमन तो 5-6 घंटा समय लागे। अरे भेद ऊ है, हाँ। दूधवा में ना के मैदवा सान लेहु है। हाँ। ओहिमे थोड़ा सूजी नाई देहु। अच्छा ठीक बा अम्मा, तू कितनी नीक हऊ, कम से कम आज तोहरे एके बिना पैसा त निकले जाई, तोहार तिजोरी जोरी खोली और ओकरे बाद पैसा निकाल के। तिजोरी खोलबो? अरे दूधवा कहाँ से मंगाई? अरे जो बच्ची दिहे बा कमा कमा जो रखे हऊ। अरे वो पैसा दिहे ना, हमका नीक नीक साड़ी खरीदे दिन, तुहू गजब हऊ, बतावत हऊ ओके बिना हम जाते तोहरे मुँह से पैसा निकाल लेबै और बनाई उनाई देब, आवा गोड़ ओड़ के खाई लू, ठीक बा? मतलब तू चलाके में चलाक हऊ है। हाँ, जाई अम्मा। जा। जस खाई लेबू, तहार जियरा जुड़ाई जाए आज। का बोलू है? काफी बढ़िया से बने रहा बाबू, खाई लू। अच्छा, अच्छा। हाँ, चल सोवई आराम से। चला, कम से कम आज लड़के तो खुश होइहैं कि आज मिलत है पकवान। कहाँ जे भाई, तो आँखें देखे ना हैं पकवान बनइहैं का, बनई नहीं पाइहैं पहले तो। आज चला, आज हम ही बनाउब है। अब तो हमसे काम ना होता है, चल से मौका रे भैया ना गए तो हम उनके लिए। कैसो हमार जान छूटा जवन हउवे, कहीं आलू बोआवत हई। आलू हम कबो अपने नैहरे में बोअबे न करे, कुदारी फरसा के मोने न देखे, यहीं आलू बोआवे। बहू बन जा रहा।